यार, ई चड्ढी चीन्ही लागत बा, जैसे हमारी है। भैया, तोहार चड्ढी ना हो का? कंपनी एक्के किसिम ना बना सके चड्ढी? अरे यार, कंपनी बनवत माना थे, पर चड्ढी फाट थोड़को रही, हमार फाट भैया। यार, हमका लागत बा हम जहाँ चड्ढी चोराए रहे, वहीं गाँव में तो ना आई है। का भागे कोशिश करते हैं? चड्ढी चोरा के तू भागे कोशिश करते हैं, चड्ढी व्यापारी बनते हैं चोरा के। भैया, तोहार चड्ढी ना हो। हाँ, भागबे। आए, छोड़, छोड़ दे हमें। साला बड़ा गरीबी बा, का करी, जैसी हम आपन पेट भर ली और सारे बिना 1 रुपये खर्च करे ढेर सारा पैसो कमा ली। काव करी, काव करी, काव करी? हाँ, आ रही है एक विचार दिमाग में आए। अब चली गाँव चड्ढी सबको चुराई, तो धीरे धीरे चड्ढी चुराउब, और हम 1 रुपयो ना खर्च करे के पड़े हमें, और ढेर सारा पैसो कमाई लेब। हाँ, जब ऐसे चड्ढी चुराए चुराए खूब बड़ा मनई बन जाब, ओकरी बाद कंपनी खोल लेब, एमा बिजनेस चलाई जाके, तब अपन गाँव के सबसे बड़वार मनई होइ गया, फिर मुकेश अंबानी के रिकॉर्ड कट गया है। हाँ, वो दिमाग सही रहे। हाँ, ओकरी बाद व्यापारी सबसे बड़ा बन जा। पहले चली चड्ढी चोराई हल्दी से हम गाँव में। ई हमार चड्ढियन भीज के बाटेन, लावा का डाल दी, झुराई जे ना, पानी उनी बरसले झुराबो न करे जल्दी। ई डाल दी। हे भगवान, आज हम तोहरे भरोसे जाते चड्ढी चोरावे। आज हमें चड्ढी वाला धंधा में बाधा जिन डलवाइए और हमें चोरी करत समय के ना पकड़ पाए भगवान। तोसी आशीर्वाद मांगते भगवान, आज हमारा धंधा अच्छा चले के चाहिए बस भगवान, तोसी कहा था, ठीक है। कतौ चड्ढिए ही ना देखात बा। हमका लागत बा ओई गाँव के मनई एको चड्ढी ना पहिरते, सब नंगे घूमत हैं। नहीं, नहीं, हवा एक चड्ढी डाला बा। हाँ, ओई गाँव के मनई यानी चड्ढी पहिरे थे। चलिए ओकर लही दौड़ खा। क्यों ना देखात बा। चड्ढी फाट बा का हो? जाए दे, ओका 10 रुपये के बेच देब हम। पहिले धंधा। चलिए अगुआ देखी, का पता हमें और चड्ढी मिल जाए। का करे, आजकल जवन जमाना चल बा ना, एक मनई 20 चड्ढी पहिरे थे। हम देखित सबके। चलिए अगुआ और। क्यों आवत तो नहीं ने? नाही, क्यों ना आवत? अपने पीछे देख ली। नाही, पीछे से क्यों ना आवत बा? ये लखत रही ना, क्यों आ गया है? ये चार चार ढी डाला, पहले चलिए ओकर चोरा ली हम, ओकरी बाद देखब कि आवत बा कि नहीं। हे भगवान, मैं बचा रहे हैं। अरे, अरे, हम तो सोचे जेकर चड्ढी डाला में खड़ा बाटेन। ला, ला, भगवान का शुक्र है, लैट्रिन जाना हुआ रहा। हे भगवान, अच्छा, चड्ढी है, चलिए, हम चोरा लिए। अब इतना चोरा लीन चड्ढी, पहले चले इतना चड्ढी बेच ली, ओकरी बाद आगे चोरी करब। अरे देखी, हमार चड्ढी झुरान होए तो नहा ली। अरे, हमार चड्ढी कहाँ चली गई? अबे यहीं डाक गए हम। हमको लागत अबे हवा, अरे का पता उड़ जाएगी। हवा मारत यहीं उड़त, यहीं झाले मटकत, कहाँ चली गई हमार चड्ढी के? हमको लागत कुकुर उकुर लइके चला गया यहीं फारे चीरे। चला कौनो बात ना, नया लाई लेब, बस हमको लंबो जाए के पड़े। चला आज ना नहाबा और का। काल एक गांव जाए के काम भरे के चड्ढी चोरा लीन बाटी। पहले इतना चलते बेच देब, अच्छा खासा पैसे कमाए के बाद कल फिर चड्ढी चोराउब। ये है गाँव आई के बा, पहले चलिए वहीं शुरू करी चड्ढी बेचे। चड्ढी ले लो चड्ढी, फटी फटी चड्ढी, गोड़ से पहनने वाली चड्ढी, चड्ढी ले लो चड्ढी, फटी वाली ब्रांड चड्ढी, मुकेश अंबानी जौन पहिरे तेन वाली चड्ढी, चड्ढी ले लो चड्ढी। वहाँ चड्ढी गिर परे रखी। चड्ढी ले लो चड्ढी, मुकेश अंबानी जौन पहिरे तेन वाला चड्ढी, चड्ढी ले लो चड्ढी। ई कौन चिल्लात बा? ई तो चड्ढी बेचे वाला है। चला अब तो बढ़िया, हमको लम्भुत ना जाए के चड्ढी लेबे नु। चलते यही से ले लेब पहले चड्ढी, तब गोबर बाद फेंकब। चड्ढी ले लिया चड्ढी, फटी ब्रांडेड चड्ढी, उ वाली चड्ढी ले ले जौन मुकेश अंबानी पहिरे तेन, उ सिर्फ मात्र 50 रुपया में हम बेचत बाटी। चड्ढी ले लिया चड्ढी, सेकंड हैंड वाली चड्ढी ले ले, चड्ढी ले लिया चड्ढी। का भाई, चड्ढी बेचते हैं? हाँ भाई, चड्ढी बेचत बाटी हम, और बहुत अच्छी ब्रांडेड कंपनी का चड्ढी ले ले यार। अच्छा, ई वाली चड्ढी कैसे है? उ चड्ढी यार मात्र 50 रुपया का, जौन मुकेश अंबानी पहिरे तेन। अच्छा। प्रथम खासियत ओकर पीछे एसी लाग बा, जेसे ठंडा है। दिखावा, कहाँ लाग बा? ये लाग बा। यार, फटाई चड्ढी हमका दिखावा तो, मुकेश अंबानी पहिने थे। यार भैया, डिजाइन है, ठीक है, फाट नाहीं, नहीं है। अच्छा। यार, ई चड्ढी चीन्ही लागत बा, जैसे हमारी है। भैया, तो है चड्ढी ना हो का, कंपनी एक किस्म ना बना सके चड्ढी? अरे यार, कंपनी बनावत माना थे, पर चड्ढी फाट थोड़को रही, मा फाट भैया। यार, हमका लागत बा हम जहाँ चड्ढी चोरा रहे, वहीं गाँव में तो ना आई गए। का भागे कोशिश करते हैं? चड्ढी चोरा के तू भागे कोशिश करते हैं, चड्ढी व्यापारी बनते हैं चोरा के। भैया, तो चड्ढी ना हो। कहाँ भाग गया तू? आए बस, भाई, छोड़, छोड़ दे हमें। कहाँ भागत है? चड्ढी चोरा के, चड्ढी व्यापारी। कहाँ? आज के बाद तू चड्ढी चोरावे अउबे ना हमरे ओरी। चड्ढी चोर कहीं के। बतावा, चड्ढी चोरा के आई हमरे ओरी चड्ढी के व्यापार करे। यार, एक बतावा, तब हम सोची कि हमार चड्ढी कहाँ गायब हुई अचानक, हवा बहुत तेज ना आए रहा। हम तो कुत्ता पे शंकात रहे, कुत्ता लगी अब। चला, चड्ढी आपे हम काम भरे के पाएगी, पहिने भरे के, आपे सामानो छोड़ गए, जल्दी के धले आपे काम चलाऊ। एक से एक चोर पारा हन, बतावा, चड्ढी तक ना छोड़त हन। कंपनी अंबानी के चड्ढी लाने एसी दार।